मंद मंद हवा बहत बा, झिमिर झिमिर कइके पानी बरसत बा। ये बहुत सुहाना मौसम बा, एकदम दिल खुश होइ ग बा। काव न कहत ह सुखी बचवा, एतना सुहाना मौसम बा कि करेजवा हमार अपने आप हिलत डोलत बा और मना हमार इलू इलू करत बा। मना हमार सार बुढ़ौतिन जवान होइ ग बा। सही में दादा, ये मौसम के तोहरे ऊपर एतना असर पड़ा बा? अरे सुखी बचवा, यह मौसम के हमरे ऊपर एतना असर पड़ा बा कि यह मौसम मा सार हमार अपने आपे मौसम बन जात बा। अरे दादा रे। सुखे बचवा, तोहर मौसम बनत बा का? नाही दादा, हमार मौसम ना बनत बा, हमार मौसम एकदम ठंडा परा बा। लेकिन ई बतावा, अपने गउँवा के चारों गड़हिया बहि गई, अपने गउँवा में चारों तरफिया पानी न पानी होइ ग बा। ऐसे में आरी बगल के चीज बहि बहि सब अपने गउँवा में आवत बा। अपने गउँवा वाले बहुत माल पुआ पाए हैं, एक एक दुइ दुइ जने तो दुइ तीन ठी मेहरारू पाइ गा हैं। तू ये बाढ़ में कुछ पाया कि ना है? अरे सुखे बचवा, ये बाढ़ मा त हम कुछु नाय पाएन, लेकिन फिराक में बैठे हई, इंतजारे करत हई और मने मन भगवान का मनौते हई कि हे भगवान, ये बाढ़ मा हमें कौनो बढ़िया गठरी दे दिया, जिससे हमार बुढ़ापा धन्य होइ जाए, कौनो बढ़िया माल पुआ चीज पाई जाई, जिससे हमार जिंदगी संवर जाए। दादा, तू भगवान का मने मन मनावत हा और प्रार्थना करत हा कि बुढ़ौती में तुहे कौनो बढ़िया माल पुआ चीज मिल जाए, जिससे तोहर जिंदगी धन्य होइ जाए। हाँ सुखे बचवा, हम मने मन भगवान का मनौते हई, भगवान के नामे लियत हई और भगवान से यह मांगत हई कि हे भगवान, हमें बुढ़ौती में कौनो ऐसे चीज दे दिया जिससे हमार बुढ़ापा धन्य होइ जाए और हमें पूरी जिंदगी की मजा अपने बुढ़ापे में मिल जाए। अरे दादा, यस तू काव मने मन मनाए डारत हा और काव तू भगवान से मांगत हा कि जिससे तोहर बुढ़ापा धन्य होइ जाए? तनी हमहू बतौता तो हमहू मांग ली भगवान से। अरे सुखे बचवा, ज्यादा कुछ ना है, बस हम भगवान से ये बुढ़ापा मा एक ठी मेहरारू मांगत हई। हे भगवान, हमरे ऊपर दया कइ दिया, हमें यही पनिया में बहत एक ठी मेहरारू मिल जाए, हमार बुढ़ापा धन्य होइ जाए, हमार जिंदगी फिर से जवान होइ जाए। हाँ? दादा, तू ये बुढ़ौती मा भगवान से मेहरारू मांगत हा? हाँ सुखे बचवा, हम भगवान से ज्यादा कुछ नाय मांगत हई, बहुत संतोखी मनई हई और ज्यादा लालच ना दिखावत हई। बस भगवान से हम एक ठी मेहरारू मांगत हई, वो बढ़िया टंच आइटम, जिससे हमार जिंदगिया धन्य होइ जाए और हमार बुढ़ापा फिर से जवान होइ जाए। अरे मोरी माई हो, अरे बपई हो, हमरे पिछवा गवा से पानी हलि जात बा, हमार पेटवा फूलत चला जात बा, हमें केउ बचाए लिया हो। दादा, का हुआ सुखे बचवा? अरे वह देखा, कौनो पनिया में डूबि जात बाय और गोहार लगावत बाय, हमें बचाए लिया हो, हमें बचाए लिया हो। अरे बपई हो, अरे माई हो, हमरे सुहाग के कसम, हमें केउ बचाए लिया हो, हम डूब जात हई, केउ बचाए लिया हो। हाँ तो बे सुखिया, कौनो सही में डूबि जात बाय और हरे माई, हरे बपई चिल्लात बाय, अपने सुहाग के कसम देत बाय। और दादा, ई हमें मेहरारू का आवाज जनाती बाय। अरे सुखी बचवा, तोहार बात 100 टका सही होइ जाए। चला देखी तो। अरे बपई हो, हमार पेटवा फूल के नगारा होइ गवा। हम बहुत पानी पी ले हई, जियरा हमार निकरे निकरे करत बा। हमें बचाए लिया हो, हमरे सुहाग के कसम, हमार खेत के धारे काव करिहैं, हमें बचाए लिया हो। दादा, ई तो सही मेहरारू निकरी। सही मेहरारू आए बे सुखिया कि मजाक करत हइस तै हमसे? अरे दादा, हम तुमसे का मजाक करत हई? तू देखत ना यहाँ सा रहने, इतना बढ़िया दुपट्टा ओढ़े बाय और लाली लिपस्टिक लगाए बाय, बढ़िया चूड़ी पहने बा था भर भर के, और बढ़िया से अरौनी बरौनी सेट कराए बाय और फेयर लवली क्रीम लगाए बाय। हे भगवान, तू हमरे ऊपर बढ़ौती में बहुत बड़ी कृपा कइ देहे हा। अब हम तुहें समूचे 4 किलो मुरई, 5 किलो गाजर और 10 किलो बंडा चढ़ाउब और तुहें ओके हलवा बने खवाउब। हमें बचाए लिया हो, हमें बचाए लिया। हमार पेटवा फूल जात बा, हमार जियरा घबरात बा। हमें बचाए लिया हो, हमें बचाए लिया। हाय रे माइयो, हाय रे बपइयो। सुखिया, का भाई? अरे देर न कर बे, जल्दी से एका पकड़ और चपरवा लई चल, नाहीं तो यही पनिया में परे परे मरि जाए। हमरे हाथे से मालपुआ आवा किन हाथे से निकरि जाए, हमार जवानी त नास भइन जाए, बुढ़ापो नास होइ जाए। अरे दादा, ई तो उठती नाहीं ना, बड़ी गंभीर मेहरारू ब्याय। अरे सारे सुखिया, तू सही जोरवै ना लगावत हा, त का उठे? गाड़ी जोर लगाओ। जोर लगा के। हैसा। दादा, बड़ी बढ़िया खुशबू आवत बा। मेहररुआ फेरो लवली क्रीम लगाए बाय। अरे सारे सुखी ललऊ, तोहरे माई का हम गधई बैठाई के, मुरई खवाई के, गया करावे ले जाई। तोहे फेरो लवली खुशबू आवत बाय, हमें त बहुत जोर गंधात बाय, नकुना ना दे जात बाय। बात पकड़ ली सार बुढ़वा। अरे जल्दी चल बे हियाँ से, नाहीं त हमहूँ डूब जाब, तुहूँ डूब जाबा, और मेहररुओ डूब जाए हमार, और भगवान की सगरो मेहरबानी पानी फिर जाए। बुढ़वा सार मेहरारू पाई गवाए, एकदम जवान होई गवाए, एकरे सारे जोश कमी नाहीं ना, ई तो लौंडा फेल कइ दियत बाय। दादा, तोहरे मेहररुआ का उतारी? तोहर मेहररुआ बहुत गम्हेरी ब्याय। एका मुड़ोप लेहे लेहे हमरे पिछोड़वा कहीं आग निकरे लाग ब्याय। वाह देखा, तोहार मेहररुआ त पादी मारिस, बहुत बुरा गंधात बाय, नकुना नाय दे जात बाय। अरे माई रे, चुप साले, मेहरारू के पाद कहूँ गंधात ना बच्चा, बहुत नीक महकत है, जान लिया बेला गुलाब सेंट आय। हो देखा, ई तो बुढ़वा सार एकदम सठियाए ग बाय, एकरे बुढ़ापा मा लड़कइया वाला जोश आइ ग बाय। ज्यादा बकबका न बे सुखिया, मेहररुआ के हमरे आराम से नीचे उतार। पहिले हम अपने मेहरारू के मुँह देखी, हमार आँख तरस गए बाय और हमार दिला निकर निकर हमरे मेहररुआ के लगा भागत बाय। अरे दादा रे, सुखिया बे, ई तो गजब मॉडल ओठलाली लगाए बाय, हथवा भर के चूड़ी पहिने बाय, ई तो एकदम गुलब्बो लागति बाय, जैसे कैटरीना कैफ। कौन कहत हा दादा, देख के हमरो जियरा ललचात बाय। चुप साले, बच्चा सुखी, दूरिन खड़ा रहा, करीब आवे क कोशिश ना किहा। ये हमार सामान है, एका भगवान हमें गिफ्ट मा देहे हैं, या पे हमरे हक अधिकार बाय बस। अरे दादा रे, ई तो गजबै सामान लागत बाय। अब बड़ी बढ़िया एकरे ओठो से खुशबू आवत बाय। लागत बाय लखनी के लाली लगाए बाय। लावा दुपट्टवा हटाए के मुँहा देखी तो चेहरवा एके कैसे बाय। ई तो मेहरारू नाय, मरद आय। के आय हो? बनवारी भवा तू? हो बुढ़ऊ तू? हाँ बनवारी भवा हम। एके मतलब कि तोहिन हमें मेहरारू मेहरारू करत रहा, मलकिनिया मलकिनिया और आइटम आइटम कहि के बलावत रहा, हमरे गलवा मा चुम्मा लियत रहा। एका सारे तो सब याद बाय, हम जानी सार बेहोश रहा। बेहोश ना रहन बच्चा, हम होश मा रहन। जवन तू हमार इज्जत लूटे अहा, अब्बे हम तोहरे इज्जत के चिथरा उड़ाई दियब। हरिया माई हो। आ काहे माई की याद करत हा? अब तक तो मेहरारू मेहरारू कहत रहा। चला सारे काल कोठरी मा, अब हम तोहरे इज्जत के चिथरा उड़ाए दियब। तू जतना हमरे गाले मा चुम्मी चाटी किहे हा, जतना हमें तू मेहरारू मेहरारू, मलवा मलवा कहि के बुलाए हा, उतने क हिसाब हम पूरा कइ लियब। मारब तोहार धुर्री धुर्री उड़ाए दियब। हरिया बपई हो, हरिया माई हो, हे भाई बनवारी हे, आराम से, आराम से, बहुत लंबा बा तोहार, करीबन एक हाथ एक पर जात बा, बहुत कल्लात बा भाई, आराम से, आराम से, एतना तेज ठोकर ना दिया भाई, बहुत भब्भात बा। हरिया भाई बनवारी हे, हे, हमार बतिया सुना भाई, अरे दादा रे, हरिया माई रे, गाय के ठाक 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 गाय के इंजन जैसे चलावत हा, तू तो रहम ना करता भाई, तेलो पानी ना लगावत हा, सूखे धई के रेल ढारत हा। हे, हे भाई, हे, हे, हे भाई, हे, हमें माफ कइ दिया भाई, माफ कइ दिया। हम तो केवल चुम्मा चाटी के रहे, तू तो हमार बलात्कार कइ डारत हा। हे भाई बनवारी, हे, हे, हमें छोड़ दिया भाई, हमें छोड़ दिया। बुढ़ौती में हमरे ऊपर रहम कइ दिया। अरे भाई, हमारी इज्जत की चिथरा ना उड़ावा, हमें छोड़ दिया। हरिया माई हो, हरिया बपई हो। हरिया अम्मा हो। बनवारी भैवा, हम तोहरे नाम 376 मुकदमा दर्ज कराए दियब। बुढ़ऊ दादा, तू हमरे नाम 376 मुकदमा दर्ज करावा, चाहे 374 मुकदमा दर्ज करावा, चाहे 302, हमें फर्क नाय पड़त। हम तोहार इलाज अच्छे से कइ देहे हई। अब चलत हई हम अपने मलकिन, अपने सढ़ुआइनी के इलाज करब, जौन हमसे बहुत प्यार करत ही और हमरे ऊपर जान निछावर करत ही, और हम डूबत रहेन तो हमें छोड़ के चली आए रही, दोनों जनी खिखियात भाग गए रही। बुढ़ौती मा जवान हुआ भैया, तो खतरा से खाली नाय रहत। ऐसा ठोकाई हुअत है, ऐसा पेलाई हुअत है, और ऐसा रेलाई हुअत है कि जवानी तो हाथ से निकरिन जात है, और बची खुची बुढ़ापा एकदम झंड होइ जात है।